हाँ, हेलो, के बोलत हौ? मनई बोलित है। अरे, कहाँ से बोलत हौ? अपने घर से बोलित है। अरे, कुछ नाव गाँव है? तुहसे कवन मतलब? बहुत बड़ा चोगा मनई हौ यार, रखो फोन। फोनवा तू लगाए हौ तो हम काहे रखी? रख दियो, नहीं फोनवा में घुस के चार छह फैट मारब, दिमाग सही होइ जाई। साला कंपनी वाले दिमाग खराब कइ दिए थे लगाए लगाए। लगइहैं तो कहिहैं, क्या आपको क्रेडिट कार्ड की जरूरत है? केउ कहिहैं, क्या आपको लोन की जरूरत है? केउ कहिहैं, क्या आपको प्लाट की जरूरत है? अब उनसे काव जाई कहे कि एक बम प्लाट हमरे घर ही है, आना दाना क ठिकाना नाई है, बाकी जरूरत केका कौने चीज का नाई है, ए भैया। झिनकू के बप्पा हो। का भा झिनकू क अम्मा? हमरे बम्बई वाले भैया तोहार नंबर लिहिन है, अब्बे फोन करिहैं, तुहें बम्बई बुलावत है, बहुत बढ़िया काम हेरे हैं तोहरे लिए। आय, आय, झिनकू क अम्मा, काव कहिउ? यही से तोहरे ऊपर गुस्सवा लागत है, तू एकदम समझ नाई पावत हौ। अरे, अरे, झिनकू क अम्मा, काव बताई, हम्मे लागत है तोहरे भैये फोनवा किहे रहे, लेकिन वही बिचवा में दुई तीन दाई कंपनिया वाले के आवा, और वही बिचवा में तोहरे भैया लगाए दीन, बस हम जानी कंपनिया वाले के हुआ, बस दिहन धूल चटगारी, फोनवे काट दीन। सही कहित है झिनकू क अम्मा, जान के नाई कहे न कुछ। तू हमरे घर वालन का हमार हरदम बेइज्जती करे रहत हौ। ऐसे वही दिन भैया हियाँ से रक्षा बांध के लौटी रहन, बस में वहीं से जब उतरन तब कहो है, आओ तीन लोग के हियाँ सीट खाली होइ गई है, बैठ जाओ। अरे जबाने हुए फिसल गए होई। और वही दिन हम कहन कि हम्मे सोने के हार दिलाए देओ, हम तुहें सात जनम तक चाहब, तब तू कहत हो कि हार के साथ में कंगनो दिलाए देब, लेकिन बात यही जनम तक रहे के चाही। अरे जबाने हुए फिसल गए होई। और वही दिन हमरे अम्मा का कहत रहे हो? कुछ हुए तो नाई, एक हफ्ता रहन तब अम्मा तोहरे कहथिन कि भैया जाबो कब, तो हम कहन काहे, का भय? तब कहथिन भैया बहुत दिन होइ गए, तो हम कहन माता जी तोहरो बिटियावा तो 6-6 महीना हमरे हियाँ रहा थी। हाँ तो तोहरे हियाँ बियाह भय है तो रहबै नाई? इहै बतिया वनहू कहिन रहा, तो हम कहन हम ही कवन हियाँ अपहरण कइके लावा गए हई, हमरो तो हियाँ बियाह भय है। इहै तो कहित है कि तोहार आदतिया खराब है। कहो बनवारी भैया, चौराहे पर तो तू खूब लंबा लंबा हाँकत हो कि हम बहुत बड़ा शेर हई। शेर तो हम हइये हई बे, बस खाली झिनकुआ क अम्मी हमरे ऊपर दुर्गा बन के सवार होइ जाथी। हाँ, तो एक बात तू इहो जान लियो, भौजी के दृष्टि मा तू तब तक परमेश्वर रहो जब तक तोहरे दूसरी पुजारिन का पता नहीं चल गवा है। ई सार मरुआवे में लपटियान है, कुछ जुगाड़ लगावे के पड़ी। हाँ, हेलो, हाँ, का भय? अरे बाप रे बाप, आइ गेन, आइ गेन हम, बस 2 मिनट में पहुँचन। भौजी, लेकिन घंटिया नाई बाज, फोन केकर आइ गए इतना जल्दी? बनवारी भैया, रिंगटोनवा नाई बाजा, तब कैसे फोनवा आइ गए? अरे, हम साइलेंट किहे हन बे। हम्मे तो दाल मा कुछ काला लागत है। दाल मा कुछ काला नाई, पूरी दलिये काली है, पीबे? कौनो दिक्कत नाई है बनवारी भैया, पी लेबै हम। एक दिन वही मा तोका जहर मिलाए के पियाई, बस वही लागा छुट्टी मिल जाई। अरे हम अगर यन्हे इतना डांटे गासे दबाए ना रही ना, तो ये और बिगड़ जाए। सही कहो सुखे भैया। भौजी, महर महर महकत है, कुछ चाय पकौड़ी बनाए हिउ का? नाही, बाथरूम साफ करत रहेन ना, तो हार्पिक हुए महकत है महर महर। बहुत बढ़िया बा भैया। अरे, अगर तुहें चाय पकौड़ी खाए के रहा, तो चापलूसी बतवाए के कौन जरूरी? हमरे पास अइसन ऑफर आवा है कि तुहें 10 दिन कुछ करे धरे के नाई परी, और चाय पकौड़ी, खाना पानी सब फ्री, और केरा सेव तो पूछो ना, पेट भर के खाओ। बहुत मेहरबानी होई बनवारी भैया, भेज देतो हमका। काव करे के रही, यका तो बतइबे नाई किहो। उ अइसन है ना, नवरात्रि आइ गवा, माता जी के मूर्ति तैयार ही, लेकिन मूर्तिया के निचवा जौन रक्षसवा लेटा रहत है, उ नाई मिलत है। बस वही के रोल लिए क है तुहें, खाली लेटा रहे क है दिन भर। तोहार सकलियो कौनो राक्षस से कम है नाई। बनवारी भैया, सम्मान करित है तो हल्के मा ना लिहो, जाने रहो, नाई बहुत भारी परी तुहें ई। तोहरे मुँहे लागे बेकार है, तुहसे बात करे ना जब हाथ में सोटा हो तब। तो भैया बाबू लोग, वीडियो कैसन लागत है, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और अगर वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर जरूर कइ दियो। और जे वीडियो पहली बार देखत हो, वे लोग चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। और आप लोग के कमेंट बहुत आवत है कि आप सब कमेंट में नाम नहीं पढ़ा जात है, तो आज कमेंट आप लोग के सम्मिलित किया जात है। विनय प्यासी जी के कमेंट आया है, आलोक सूर्या जी के कमेंट आया है, दयाराम निषाद लुधियाना से कमेंट आया है, औरंगजेब खान जी के कमेंट आया है। आप लोग के कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। सविता देवी के कमेंट आवा है, विवेक पाठक जी के कमेंट आवा है, डीके शुक्ला जी के कमेंट आया है, प्रिंसी चौहान जी के कमेंट आया है, सुनील तिवारी जी के कमेंट आया है, मनीष सैनी जी के कमेंट आया है। आप लोग के कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। अली सुल्तानपुरी जी के कमेंट आया है, राधे श्याम त्रिपाठी जी के कमेंट आया है, कोमल प्रजापति जी के कमेंट आया है, संदीप पांडे जी के कमेंट आया है, राकेश पांडे जी के कमेंट आया है। आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। औरंगजेब खान जी के कमेंट आया है, मोनू श्रीवास्तव जी के कमेंट आया है, गुलाब अवस्थी जी के कमेंट आया है, रवि चौहान मऊ से कमेंट आया है, संतोष कुमार गुप्ता जी के कमेंट आया है। आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। संगीता पाल जी के कमेंट आया है, गुड़िया देवी लुधियाना से कमेंट आया है, कादिर शेख जी के कमेंट आया है, मोहम्मद रईस जी के कमेंट आया है, कुलदीप कनौजिया जी के कमेंट आया है, सुरेश यादव जी के कमेंट आया है, राजित राम जी के कमेंट आया है, हरिश्चंद्र सोहवावल से कमेंट आया है। आप लोग के कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो भैया बाबू बहिनी लोग, आप सबके कमेंट सम्मिलित के लिए बड़ी शिकायत रहत रही, तो आज आप लोग के कमेंट सम्मिलित किया गए। अगर केहू के नाम छूट गए होए तो नाराज ना हुआ जाए, कमेंट कइके बतावा जाए, अगले वीडियो में जरूर सम्मिलित किया जाए। तो भैया बाबू बहिनी लोग, आप सबसे मुलाकात हुई अगले वीडियो में। तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और हंसते हंसाते रहें। और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।